का करी बहिनी, हमार बड़की पतोह 5 साल से आवत जात ही, वही एक्कौ लड़के बच्चे नाई भए, बड़ी टेंशन रहत है। हे अम्मा, अरे हम तुमसे एक ठो बात कहे हन ना। कवन बात कहे क है दुलहिन, कहाओ। ई कहन ना अम्मा कि देखो, हमार 15 साल शादी भए होइगा, हमरे लड़के बच्चे होते नाई हैं, तो वही जंगलवा में यहाँ एक ठो थान बना है माता जी के, तो कहन नहा कि जाई हुआँ दर्शन के आई। सभे कहत हैं कि हुआँ दर्शन जे कै आवत है, जेकर मानन पूरा हो जात है। तो क्या जानी माता जी हमरो गोदिया भर दिए, जाई मांग दानी आई, दर्शन कै आई। हाँ अम्मा, मोटकी सही कहत ही। हुआँ सभे जात हैं, जौन मांगत है, जौन पूरा हो जात है। तो के जाने हमरो सबके बचनिया पूरा हो जाए, मोटकी के गोदिया भर जाए। का करी, 15 साल होइ गए अम्मा, नाई लड़का बच्चा के सुख स्वाद पाएन। तो लड़का बच्चा होइ जाते तो नीक रहत, तनी हमरो सबके जिंदगी में खुशी आइ जात। का कीन जाए, देखो छोटकी के शादी बियाह जैसे भवा, तुरंते हमसे सबसे पीछे भया, लड़के बच्चे होइ गए। अब हमार 15 साल होइ गए, अभी लड़कन बच्चे नाई भए। बहुत परेशान, नहीं ते बहुत दर दवाई कराएन अम्मा, तो तनी कुछ आशीर्वाद दियो, जाए कुछ माता जी हमार सबके पूरा कइ दिए। हाँ बेटवा, तू तो ठीक ही कहत हौ। सही मोटकी पतोहिया के हमरे लड़के बच्चे नाई होते हैं, हमहू बहुत परेशान नहीं थे, का करी। सोचे नहा कि हमरे सामने लड़के बच्चे होइ जाते तो तनी हमहू खेलाए लीत, नाती पोता कहीं है देख लेतन। लेकिन अब भगवान जब दिए हैं तब तो मिली, हमरे सबके चाहे का है। तो जाओ, चले जाओ, जब माता जी पूरा करत ही वहाँ जाए पइहाँ तो चले जाओ, पैसा ले लियो, वही जब पर्स में रखा है हमरे, जाओ ले लियो, जाओ कपूर ले लियो, अगरबत्ती, लेवांग, सेंदूर सब ले लियो, जाओ चढ़ाए बजाए, मांग जाचे और दर्शन करा, के जाने भगवान तोहार सबके सुनी लिए, तोहर सबके खुशी में हमरो खुशी है। ठीक है अम्मा, आशीर्वाद दियो, हम जाइत हन। हाँ, भगवान हमार सबके गोदिया भर देते तो नीक रहत, पंच बराबर हमहू होइ जाइत, सभे हमें बाझिन बहिला कहत ही, तो भला सबके मुँह में चंदन लाग जात। अम्मा गोड़ लागत है, आशीर्वाद दियो कि भगवान हमार गोद भर दिए। जुग जुग जियो हमार पतोह रानी, दूधव नहाओ पूतव फलव, आई बाती रहो, भगवान तोहार सदा सुहागन तुहें बनाए रहें, भगवान तोहार गोद भर दिए, हमारे ही आशीर्वाद है। माता रानी हमरे पतोहे के गोद भर दियो, पंच बराबर कइ दियो। जाओ दुलहिन, माता रानी तुहें पूरा कइ दिहैं, तोहार मांगन पूरा करिहैं। जाओ, भगवान तुहें गोद भर दिहैं। तोहरे सबके खुशी में हमरो खुशी है। माता रानी से अरदास करित हन कि माता रानी हमरे बड़की पतोहे गोद भर दियो, तनी हमहू खेलाए ली आपन नाती नतनीन, कुछ भी होइ जाए, एक ठो भला अगवा होइ जाए। हमरे पतोहे के 15 साल होइ गए, आवत जात भी नाय कौनो भी औलाद भए हैं। हमार पूत पतोह बहुत परेशान रहत हैं। माता रानी सुन लिहो। ठीक है अम्मा, जाइत हन आए, आशीर्वाद दिहो अम्मा कि हमार सबके मनोकामनाएं पूरा होइ जाए। जाओ पुतवा हमार, हम आशीर्वाद देत है कि तोहार सबके मनोकामनाएं पूरा होइ जाए। भगवान माता रानी हमरो सुन लियो अरदास, माता रानी सबके बराबर कइ दियो, सबे बहिला बाझिन हमें कहत हैं, भला हमार बहिला बाझिन का नौआ छोड़ाई दियो, पंच बराबर कइ दियो, पूत बिटिया कुछ दइ दियो माता रानी, सबसे अरदास करित हन माता रानी, हमरो गोदिया भर दियो। 15 साल से पूते बिटिया खत्ती तरस गएन माता रानी। का करी बहिनी, डॉक्टर के हियाँ जा तो डॉक्टर कहत है मोटान बहुत है, चर्बी छाया है, यही सनी बाल बच्चे नाय होत हैं। अब बहिनी का करी, हमार शरीर वैसे है। अरे चाहे नौनवे रोटियाँ खाइत हन तबहू हम मोटान जाइत हन। का करी, पतराते नाय हन, हमरे बाल बच्चे होते नाय हैं। जाई देवी दर्शन कर आई, के जानी माता जी हमें दई दिए। चलो मलकिन, देर ना करो, चलो जल्दी, नहीं हुआँ मंदिरियो के यहाँ बेड़ा भीड़ लागत है। हाँ चलो, चलो हम चलित है, चलो। देखियो, हम सब यही झांकी में से देखत रहेन। अरे बुढ़ंची, बुढ़ंची बड़ी खराब है। बताओ, हमरे सभे रुपया पैसा मांगित है, हमार गदहरे मांगे, त बुढ़िया कही हमरे नाई है, हम ना दियबे। और नहीं जेठ जेठानी के यहाँ चट से पकड़ाए दिहे पैसा, जाओ देवी दर्शन कर आओ। अरे देवी दर्शन किहे सनी लड़के वड़के होत हैं, जब उनके 15 साल होई गए लड़के नाई भए, तब उनके लड़के होइहैं। अरे बुढ़िया पगलान ही पगलान। कहो अम्मा, ई बताओ कि हमरे चार ठो गदहरे हैं, मांगत हैं पैसा कौड़ी, तब तू कहत हो नाई है, और बड़े जन का उठाई चट से दे दिहु पैसा, गए देवी दर्शन करे। ई बताओ, ई दर्शन का करे गया है? 15 साल होई गए उनके लड़के बच्चे नाई भए, तो देवी के दर्शन करे से लड़के बच्चे उनके होई जइहैं? अब उनके लड़के बच्चे नाई होइहैं, अब उन्हें पैसा ना फूको, तू ना पगलाओ, कम से कम वो सब पगलान है तो तू ना पगलाओ बूढ़ा। अरे दुलहिनिया, ई का कहत हिस? अरे हमार बड़की पतोहिया हुए, पुतवा हुए, तो मने 15 साल होइ गए, लड़के बाले नाय भे, तो कहाँ उमर चला गवा है? अरे दर दवाई करावत हैं, देखावत सुनावत हैं। अब कहूँ एक ठो मंदिर देखिन ही जंगल में, यहाँ सब कहत हैं हुआँ जौन मांगो तौन पूरा होइ जात है, तब दर्शन करे गया है, के जाने जंगल देवी दई दिए माता रानी, हमरे पतोहिया के गोद भर जाए। नाई लड़के बाले हैं तो आगम खातिर तो दुनिया परेशान रहत है। अरे अम्मा, उनके लड़के बाले ना हैं, हमरे तो लड़के बाले हैं। उनका हिस्सा धन हमारे लड़के ले लिए हैं, और का हुई? काहे परेशान लड़के बाले खातिर? अरे हिस्सा धन तो सभे ले ली, हिस्सा धन के कवन बात है? उनके वारिस तो कोई नाई है, उनके बुढ़ापा के उन्हें कई के खवाई? अपने बुढ़ापा खातिर सभे स्वार्थ खातिर हियरत है। एक ठो पूत बिटिया कुछ भगवान दे दिए, तोहरे यहाँ तो तुहे कामे हैं कि उनके कामे हैं? बूढ़ा हो, जब 15 साल होइगा, दर दवाई कराई, देखाई सुनाई, उनके लड़के नाई भे, तो अब उनके लड़के होइहैं, बुढ़ाई गई हैं तब? अब पैसा वैसा उन्हें ना दिया करो, झूठे कहिहैं जाओ कपूर ले लो, लवांग ले लो, अगरबत्ती ले लो, जाओ चढ़ाए आओ, दर्शन कर आओ। ऐसे देवी देवता लड़के बाले देत ही? लड़के बाले करम किस्मत से होत हैं। जगर कर देखो हम आयन, जैसे बियाहे म आयन, एक दुई बाजी आयन गए, जैसे हमरे लड़के बाले होए लागे। और जेकरे होए के तेकरे होइहैं कि सबके होइहैं? उनके मोटकनों के भैंस घर बोटान है, उनके लड़के बच्चे नाई होइहैं। अरे दुल्हनिया, ई बद काहे बोलत हिस? के जाने माता रानी सुने हुए दई दे, बुढ़ापा दे दिया है तो का हो जाए? कहूँ भी उमर चला गवा है? अभी 15 साल भवा है आवत जात, हियाँ 20-20, 25-25 साल हो जाते आवत जात, तो लड़के बाले हुअत हैं, तो ओकर कहूँ उमर चला गवा है? जाए दे, दर्शन करे दे, के जाने माता रानी दई दिए। हम तो माता रानी भगवान से यही कहब कि लड़के बाले ना हुए उनके, उनके ना हुए तौने नीक है। कम से कम हमारे गदहरे फैलाहरे तो रहिहैं, घर द्वार फैलाहरे तो पाई जइहैं, उन्हों खिस्सा पाई जइहैं। और उनके होइ जइहैं तो हमारे कुल बट जाए, आधा आध होइ जाए। और नाई हुए तो कुल हमारे लड़के, चार चार ठो लड़के हमरे हैं कि मने बढ़िया से नहीं रहिहैं, फैलाहरे नहीं हैं। हाँ, हम तो भगवान से यही कहते हैं कि उनके लड़के बाले ना हुए तौने नीक है। अरे छोटकी दुल्हनिया, तो इतना परसन तापिन काहे है? परसन ताप नाई करा जाते कोई के साथे। जा बुढ़ंचौ, तू पगलान ही बुढ़ंचौ नहीं कहे। हम मांगे कि दो पैसा दे दियो, लड़के बाले का कुछ लाई दी, तब बुढ़ंची के नाई नहीं करी। अब वह मांगी है तुरंत ही दे दी पैसा। ये बुढ़ंची मरी नहीं जात ही, छुट्टी हो जात। जय बहनी, कहूँ देवी देवता से हमहू माने दानी कि के लड़के बाले ना हुए तौने नीक है ना, हमारे हिस्सा धन कुल बट जाई। देख लेव बहिनी, ई छोटकी पतोहा हमार बड़की पतोहे के देखे जरत ही। अरे ओकरे लड़के बच्चे नाई भए हैं तो ओका खातिर परेशान ही कि लड़के बाले ना हुए, हमहिन कुल हिस्सा धन पाए जाई। बताओ भला बहिनी, हिस्सा धन के तो सभे गहकी है, ये शरीरियों के कोई गहकी है? बुढ़ाए जे तो उन्हें एक लोटा पानी इनके लड़के ना दिए हैं, यहर गोहरे हैं वहर भाग लिए हैं, हिस्सा धन के ती परेशान ही हैं। भैया बाबू, आज के वीडियो यहीं तक था। आप लोग का अगर अच्छा लागो हुई हमारी वीडियो तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में बताओ कि वीडियो कैसा ना, ठीक है? ऐसे अगर और वीडियो देखना हो तो कमेंट में जरूर बताना।